बहुत बढ़िया गाड़ी चलावत हो जानेमन, के सिखावा तुहैं? ऐसे हम अपने सीख लिए हैं। अच्छा, अच्छा, तब ही रुक जाओ भाई, ना अबे कोई देख ली गाँव गली तो कही कि बिगाड़ू मेहररुआ गाड़ी चलावे लाग। हाँ, तो हाँ। तब यहाँ से का हुई? का हुई? जरूरत नाई रही, कसम से जीव नाई लागल रहा। ऐसा रतिया के वल्ली तो ऐसा रजइया दबकाए के चपदाए रही। अच्छा। उहै रतिया भर फील आवे कि कहाँ ही दुलहिन हमरे, कहाँ ही दुलहिन हमरे। दुई रोज देखाई चली गई, नाई नींद लागत है। अब तो आई गए है ना? अरे अब तो राज होइगा हमार, जान हाँ, तो अब तू चलाइबो कि हम चली लेके? तब बप्पा देखें तो कुछ अनपिट न माने। वो तो दिक्कत। चलो नवा जमाना है, ले चलो, ले चलो चाप के घरे, चलो। देखियो, लड़ी भिड़ियो ना। देखियो, संभार के घुमाओ, नाहीं कहूँ लड़ भिड़ जाबो। हाँ। ये रोक दे बाहर ने, बप्पा देख लेहैं। बप्पा? हाँ बच्चा। का करत हो? बैठा हन भैया, का करी, जनतो बुढ़ौती में शरीर वैसे डल होइ जात ही। देखाए ना आए, पर भैया कहाँ रह गए, ससुररिया गए रहे? अरे दुल्हनिया के अपने लावे गए रहा रे, आवत होइहैं, गाड़ी घोड़ा ना पाइन होइहैं। गाड़ी घोड़ा बका कहन के वो लिहाजा मोटरसाइकिल बका लेके गए, तेल बचावत है। हाँ, वो स्कूटिया? तब? और जौन बैटरिया चलत ही। अब कहूँ रास्ता में धोखा दे दिया तब? अब जब धोखा दे दी भैया, तब पैदल ही हैं, और का करिए? पप्पा? हाँ, हाँ, आई गयो भैया, आई गयो। नमस्ते। अरे, खुश रहो, खुश रहो बच्चा, खुश रहो, खुश रहो, बैठो बच्चा, बैठो। रास्ता में यहाँ पप्पा चार्जिंग खतम होइ गए। हाँ, अब देखियो। हाँ, तभी कहा, कौनो मेर चार्ज किहन। तभी तो रोके रहा तू, कहाँ ले जाओ? मेरे परेशान होइ गई। तो पहले ना रोके रहा जब जा रहे तब? अरे तो हम कहन, वो सब बजा तो 200 रुपये पेट्रोल लागी, तो 200 रुपये मिठाई लिहा जा। अच्छा, अच्छा। हाँ। ना, ना, तो ठीक है। अरे चलो, थोड़े बहुत पैदल ही चला आयो तो तब कौन बात लेट हो गए पप्पा, ना हम कब्बे ना आए। अरे देख, चंगुरो छूट गवा। भाभी। हाँ। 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 भाभी नमस्ते। खुश रहो। और हालचाल ठीक है? और बढ़िया, आपन बताओ। तब ले जाई, अब यह काहे बैठा हो, ले जाई। अरे तो जाई थे बाबू। अब ले जाओ अब घर। पप्पा के लगा 2 मिनट ना रुकी। नहीं, नहीं, ठीक है, हाँ, ले जाओ घर। पप्पा बहुत थक गए ना। हाँ, ले जाओ, ले जाओ, आराम करो। आराम कर। जाओ, आराम करो। हाँ, जाओ। आओ। जाओ, दोनों जने आराम कर लो, गोड़ हाथ ही धोवाई लियो। बप्पा हो। हाँ बच्चा। कहना कहूँ गोबरौ के सदिया कइ दी, छुट्टी मिल जाए। अब तोहरो उम्र ढल गवा, कौन पता है, मर मराए जाओ, तो कम से कम दोनों पतोहियन का देख तो लियो। हाँ, वो तो बतिया सही है। हाँ? हाँ, हमरे जीवन के कौन भरोसा भैया? कौन भरोसा है? हाँ, तो गोबर के सदिया जवान होई गो, ऐसा नहीं के। अब यह कमी है बप्पा। अब दिना भर सार घरो नहीं रहत। अब बाबू, जय राम, जय राम। जय राम। का? और भैया, और सेठ जी का हाल है? हाल चाल सब बढ़िया, हम कहें चली चली घूम टहरी आई। नहीं, नहीं, कहिया है बच्चा भैया? बहुत अच्छा है। अरे यार, 10 दिन भवा है। अच्छा, अच्छा। जाए वाले हैं फिर ना। हाँ। कमवा तना जोर तोड़ से पकड़े है हमार, हाँ। कि मुँह तक टाइम नहीं मिलत बाटे। हाँ। अच्छा। कम से कम 20 लड़कियां वही चाहिए, मैं काम करे वाला। हाँ। लड़िका चाहिए? लड़कियां चाहिए हमें एकदम होनहार की, एकदम फिरिंगी घतुड़े सर, सर, हाँ, सर। 16-17 साल वाले। हाँ। हाँ, वो ठीक है। क्योंकि बाबू हम बेईमानी और कुछ आई करतो करित ना ना, नहीं, बढ़िया है, काम कराओ, पैसा तुरंत दे दो, हाँ। सबसे बढ़िया काम रहा अब जितना आदमी हमरे लगे है, सब कुशल मंगल से रहत हैं, 10-20 हजार एडवांस में दिहा रहित है। तो भैया, अच्छा। 40-45 वाले के ना ले जाओ। ई का है? अरे, वो सारे बड़े हरामी होता, काम कहाँ करत हैं? 40-45 ना है बप्पा। 16-17 के ले जाओ। जैसे लड़कवे रहत है ना, हाँ। तो फरफरे कमवा करत तो है। वह बताई थे। हाँ। जौन 40-45 वाले रहत हैं, ये तनी लूज रहत हैं। हाँ। जैसे एक तसला पीओपी घोरे को हो तो घंटा भर ओहिम लगई हैं। हाँ, सही तो है, वह बताएन, वह बताएन बच्चा हमार। नहीं रुका रहा, अब कब, कई रोज बाद जाबो भैया? अभी है अगले मंगलवार भर निकस होए। अच्छा, अच्छा। हाँ। बप्पा, ना हो गोबर पठाई दिया जाए। गोबर बियते सारे कन ओकर बियाह हो जो ना तो हेरा कमाई। हाँ, कमाई ले सार नहीं के कर दीजिए फट से। यह मतलब, हाँ। अब मान लो 2-3 साल रुक जाए, जाए के बम्बई। हाँ, तो पेलो पेल हो जाए। तमाम रुपया हो जाए। और का? और रुपया जौन तू धरे हो खतम बच जाई। हाँ, तो बचिन जाए। हाँ, तब ठीक है ना बप्पा? हाँ, ठीक है। कौनो टाइम कहो गोबरे से। हाँ, आवे दो, हाँ। आवे दो तब कहिए। कि जौन है, चला जाओ गोबरे। ठीक, ठीक, ठीक। और सब बढ़िया है बाबू? बहुत कुशल मंगल है बाबू। चले तनी चौराहो घूम आई। तब चलो, हम ते चाय पी I. आओ, चलो, चाय पी लियो, पान खाई लियो। चलो, हाँ, चलो, आओ, चलो। ले जा, ले जा। बप्पा घरे रहो। हाँ, ठीक है, हम घरे रहो, जा। भाभी, हे भाभी, इतने गर्मी में तू घर में का कर रही हो? का भा? का भा? अरे वो घर को हमसे कौन शर्म, जब हम तहार देवर हुई तब। हाँ, ये बताओ, जैसे खाना पानी का बनाई हो? बनाए नहीं है सब्जी भात रोटी। दलिया नहीं बनाए हो? बना है वो। और तब हुआँ सब कैसे रहे? वहाँ सब बढ़िया बाटे। वही दिन हमहू चल गए रहन भैया के साथ, लेकिन लाइन ना आ गया, हमरो मना रहा कि तब कैसे आई? तो फिर देखा तो दो आदमी भरे के रहा। तब अब पहले छोटवार रहा तहार हाथ गोड़ा, बड़ा कैसे होइगा तुरंत है? कहाँ बड़ा होई गवा? हमें तो लागत है। तोहरे ऐसे देखात है। तब खनवा लेबो कि चली अंदर में? चलो खाई लो अंदर में ना। हाँ, चलो आओ बेटा, बहिन, बैठ खाई ली। भैया मानो गरम ही कहा हो, तो चिल्लात ही बुढ़चोदी, निकुनवा सिकोरत ही, और का बात है? ए, मुततो ही भैया, हाय मानो गरम। अरे कहाँ गई भैया बिगड़ुआ? ओ बिगड़ुआ। हाँ बप्पा। अरे ई देख पड़िया का होई गवा, छुल्ल छुल्ल मूतत ही, निकुनवा सिकोरत ही, वो गरमान तो नाई? हाँ बप्पा, तुहूँ बिल्कुल कलजुगहा लागत है। मने अबहीं 1.5 साल के पड़िया गरम हो जाए? अरे मने देख तो पहिले बा, देख पुछिया उछिया ऐंठत ही बा पिछवा, देख। की गरम बप्पा? अब वो पतोहिया आइ गए तो वही देख के इहो मस्ताइ गए मानो कहा। हाथ जोरी बप्पा। हाँ? अरे तू कलजुगहपन छोड़ दियो पहिले वाला, उहे तोहार पुरान आदत लाग है। मने पतोहिया तू कहबो? अरे ना, कहें जैसे पतोहिया के देख के ही कुछ ना करत होए। नाही ही गरम बप्पा। है? हाँ। हाँ, तब ठीक है, तब एका दिखाओ जल्दी। डॉक्टर बुलाए, चीमन कराई दी? डॉक्टर ना बुलाओ, साँड़ बुलाओ सारे। देखा जाए। अरे तोहरे धना होए ना, कलजुगहपन करो। अरे सड़वा चढ़े के बाद रुक जाई। भैंस हो बप्पा, भैंसा चाही। हाँ, हाँ, वह सड़वा। नहीं, डॉक्टर बुलाए ली, सीमन कराए दी? हाँ। ओका कुल छोड़ो, हम कराए दी थे। ओका हमरे जिम्मेदारी छोड़ दो। ठीक है, अच्छा। का भे गोबरस, बतिया के हो रहा? उ सार नहीं के पता नहीं कहाँ रहा था, कोनो लौंडिया चक्कर में है सार नहीं के, हमरे ख्याल एकर जल्दी बियाह गौन करे के पड़ी सारे के। तोहार पूरी कमी है, तू मूड़े बैठा है हो गोबरे का। तो का काहे न डांट पाओ तो कि जाओ दियत परदेस? तो का परदेस भगाई दे। कह दो जाए। हाँ, तो आवे दो। ये तोहार जिम्मेदारी है। तुम्हारे तो दूर में पैबे नहीं के हो गोबरे का। ए बप्पा। ना, ना आवा। यहाँ आएगी। बप्पा, पैसा दे दियो। कहाँ रहे हो? अरे वहीं रहन, मैच खेले गए ना। तो 2 रोज से मैच खेलत हो तू? अब कल ही आए ना रतिया में, फिर दोपहर में आए ना, खनवा खाए के चला गए रहा। तू एक काम करो अब। हाँ। तोहार आदत देखत देखत हम गएन कचाए। अब तू परदेस उरदेस भाग जाओ। चुप रहो। उ पड़िया बे ही। ए का बप्पा? अब तू परदेस जाओ। ए का करे? जाओ कमाई के लेके आओ, तोहार बियाह करे के है। सुन ले बप्पा, जैसे गोबरे हमारे कहे मतलब ई है हाँ। कि बप्पा कहूँ देश परदेश कमा रहे, घर ही रहे, हाँ। खेती बाड़ी कइके कोनो में हमार शादी ब्याह किहिन। हाँ। अब तोहरो करे के है। हमार देश परदेश अगर जाबो, 2-4 साल रह जाबो, तो कुछ हजार, 2-4 लाख रुपया कमाए लेबो। अरे भाई, हमार उमरिया ना है, पर मने उमरिया कवन मेर होई? परदेस जाए। कवन मेर उमर होई? तोहार कवन मेर उमर होई? अत्ता तो बड़ा थोड़ा हुआ। अब 17 साल के हो गए, उमरिये ना है तोहार। जाओ तू परदेस कमाओ। अच्छा, और ठीक है, रुको। बिगाड़ू रही है यहाँ। अब हम तो राही परी बप्पा, वही मेहररुआ ही हमारे पास। हाँ, वो तो। हाँ, अब गौना डोंगा करा के लाए रहे, कहाँ भाग जाई? ना रे। बप्पा छोड़ के। बताई थे 10 दिन में। 10 दिन में नहीं, ब्लड प्रेशर आए है, जानत हो? हाँ, हाँ, हाँ। उन्हीं के साथे चला जाओ। हाँ। ईमानदार मनई है। हाँ। और बम्बई में बहुत जमाए हैं। हाँ। हाँ। और उन्हें हम फोन करके बुलाए ली थे घरे। और बातचीत कर लियो, चला जाओ। हाँ, हाँ, चला जाओ बच्चा हमार, कमाई के लेके अइबो तो ओका आराम रही। हाँ। तो जाओ घर, हम जाई भैंसवा बुलाए ले, दिखाई दी। हाँ, भैंसवा बुलाए लाओ, नहीं रतिया भर सोवे न दी बुझे। जाओ, जाओ, जाओ। हाँ। इतना गर्मी है दादा, पूरा दहिया भर बरा जात बा। यही थोड़ा हवा लागत है तो आइन ही बैठ गए, एकदम से दहिया वहिया जैसे बरी जाई। भाभी। का है? ई कवन मेर बैठी हो, बप्पा आवन दिया। यहाँ केहू रहा नाई ना, तो घर में जैसे एकदम से बरत रहा, जैसे केहू आग जराए है एकदम। हाँ। तो यहाँ एक बैठ गए। खाना वाना खायो? हाँ, खाए हैं खाना वाना। अब हमें लागत है जाए के पड़ी। कहाँ जात हो? शहर, अब तोहरे हाथे खाना ज्यादा दिन ना खाए पाए। के कही तुम्हें शहर जाए? कभी तार उमरिये कौन है शहर जाए लायक? हमहू यहाँ कहा रहे, नहीं भैया बप्पा गाड़ी में डंडा किहे। भागो, कहूँ ना जाओ तू घर छोड़ कहिया। हाँ। तब और का? झूठा हुआ कहा थे शादी वादी करवाई, तब जाओ पैसा कमाई लियो, तब कुछ। मने अबे तोहार शादी करे के उमर बा, हम ना जाए, खेले खाए के उमर बाटे तोहार। अब वह तो हम कहा रहे, लेकिन मनते ना है। मना तो हमरो कहा रहा सदिया करे वाला, लेकिन वह शहरों के बाद जात हम जाबे ना है हम। नाहीं, नाहीं, तब ना जाओ ना। वो हम अगर तू चला जाबो तो तू ही एक ठू बाटो, जैसे हम बोल बतियाए लीत है। नहीं, हम कैसे बोल बतियाए बताओ? तोहार भैया है, बाहरे बाहरे काम करत है, बप्पा से तो हम बोली नहीं सकित कुछ। और तू रहा तो मुँह का बोला रहत हो। हाँ, वो तो है ही है। रह दो, ना जाओ। तब झटिया जाते भैया। और वो तोहार भैया जौन बाटे हमेशा गुस्से करत रहते, देह जर जात उनसे हमार। तो उनका तो पता नहीं का सोच के हम कैले ना शादी, हम सदियो ना करी तो उनसे। ई काहे? देखते नहीं करिया करिया हमरे लायक बाटे कहूँ कौन ओर से, बताओ तनिक तुही। अब वो तो तोहरे लायक ना है, लेकिन अब जब गयो रहा हम देखे ना, तो हम तुही देख कहिया आयन रहा, हम उन्हें देखो कना आयन रहा कालियो कहिया। मने तू हम्मे जाना रही कि हमसे होई? तब वो तो जानत रहे ना, बियन से होई गवा। एकर मतलब धोखा भा तुहरे तो साथ। धोखा तो भवे कीन है। अब तब कौनो मेर रहित बाटी, उहे जान लियो बस। बहुत गलत अब तू चला जाबो तो हम कैसे रहबे? हाँ। तब और का, तुहीं देख कर रहित हम। तब हम ना जाब, चाहे जौन हो जाए भाभी। हाँ, ना जाओ। इहाँ केहू कहा तो तुरंत कह दो, हम ना जाब, हम ना कर पाइब काम वाम। हाँ। हाँ। ठीक है, अब हम जाब तो ना आए, चाहे जौन हो जाए। ठीक है, जाओ बस। ना। कब से सारे का गोरी था, तो दिखाई नहीं पड़ा हो, कहाँ रहि गा? और सेठ, का हाल चाल है? हाल चाल बढ़िया है। हाँ। बिगाड़ू बलाए रहे। अच्छा, अच्छा, तो अब्बे गए, अब्बे कहूँ आवत होइहैं। नहीं तो बलाओ, काहे से हमें टाइम ना है, हमें बहुत काम रहत बा। हाँ। हाँ। अच्छा, अच्छा, तो आओ, तो वो आई के बाद। और भैया? बढ़िया है, का फोन किहा रहे हो? फोन ये किहा रहे हैं हाँ। कि गोबरे का हमरे लिहा जाओ, कहिया जाबो? अब काल बादे परसों में जाए के है। अच्छा, अच्छा। लेकिन हम ट्रेन न जाबे। हाँ। जहाज से जाबे। तो जहाज से जाबो तो भैया टिकट ओहू करवा लियो। हाँ, तो एक दिन के पहले होइ जाई, नहीं ओकरे बाद में टिकट उकट ना होइ पाई। कै रुपया लागी हो टिकटवा में? अब एक आदमी के कम से कम 6000 लागी तत्काल के। हाँ। हाँ। तो जैसे ओका तो रुपया कटबो, तो हुआँ काम वाम करी काट लिहो। जैसे कि टिकटवा निकरवाई देबे, हाँ। तो जब हमरे लगा जइहे काम धंधा करिहे, तो आपन धीरे धीरे वहीं काट लेबे। यह मतलब। लेकिन पैसवा हम खुदे अभी लगाए के लेके जाबे। हाँ। हाँ। और पैसा वैसा बाबू टाइम से दे दिहो। महीना के 1 तारीख के पूरा हिसाब के रुपया फाइनल। हाँ, और अपने भाई घात बढ़िया। बाबू, हमरे लगे रहिए अपने मन के गोस, मछरी, अंडा, जवन मन कहा, जवन खाए पिए, कौनो चीज की कमी नाहीं है। हाँ। और हम खाना के पैसा नाहीं काटित है। हाँ। खाना अपने तरफ से हम दीत है। अरे, तब तो बढ़िया है, तब तो बढ़िया है। 450 रुपया रोज नवा आदमी के, हाँ। और प्लस खाना, और अगर साल भर रही के तो टिकट दोनों तरफ के फ्री। अच्छा। हाँ। अरे, तो बहुत बढ़िया है तब तो। तब तो गोबरा कहन भैया जा। वैसा ही नहीं, 50-50 आदमी हमरे अंडर में काम करते हैं। नहीं, नहीं, बहुत बढ़िया है। हाँ। तो टिकटवा कराई लो, जाओ से। तो ठीक है, उनका आधार कार्ड और मोबाइल नंबर हमरे व्हाट्सएप पर भेज दियो, नंबर जानते हो? हाँ, हम टिकट हाँ, हमरे में ये लागे भेजे दी थे। तो भेज दियो, टिकटवा निकरवाई दी थे। जाओ, जाओ, ठीक है। ठीक है, हाँ। तब खाना जाने रखे रहो, परसों हम जाई थे गोबरे से बताए दी थे हाँ। कि अपन कपड़ा लत्ता कुल फिट कर लिया बैग में। हाँ। और परसों चलो बैठा आई। हाँ, ठीक है। हाँ। लेकिन कैंसिल ना हुए। अरे बिल्कुल नहीं कैंसिल है, भरोसा रखो, तू टिकट निकलवा लिहो। ठीक है, ठीक। हाँ। कहाँ है बप्पा गोबरा? वो गवारा तो हो। जय बताए दी हेर के। हाँ, बता दो कि कि जैसे, हाँ, परसों कंफर्म है। हाँ, कह दो काम हो गया। ठीक। हाँ। लेट हो तब। हाँ। लाओ चाय पी I जाए के। चार्जिंग ये कहाँ जात हो गोबरे? माने ई खाली चलावे के जाना सा, सब चार्जिंग ना करे के चाहिए का? है ये ना को खुटी बतौते ना है। तो होके कोनो काम ना है, कह लेबे संझा के चार्ज। एक काम करो, वो जाए के कपड़ा, हाँ। जौन है तोहार दुइ चार जोड़ा, हाँ। धई लियो, प्रेस व्रेस कराए लियो, और बिया के ठू धरा है भाभी वाला तोहरे, और भर के पूरा कंप्लीट रहो, परसों का फ्लाइट के टिकट है तोहार। अबही मना नाई कहा रह जाए का। कब मना कही तोहार? कब जाबो तू? 10 दिन रुक जाओ भैया। 10 दिन में का बढ़ाई लेबो? का करबो तू 10 दिन यहाँ रह के? तो क्या टिकट उकट निकाल दियो? पूरा फाइनल, ब्लड प्रेशर। अरे तो हमसे पूछे के चाह रहा। का पूछे चाही? का पूछी तुसे? हर काम तुसे पूछ के करबे? जाओ। चलो हम जाई चाय पिए। चार्जिंग है ना, का लौड़ा जाबो? अरे चला जा बटला भर, जाओ तू अपन काम करो। भाभी। का भा? कपड़ा उपड़ा हमार कहाँ है पूरा, ओका धोए के पैक वैक कर दियो तो। काहे, का भवा? अब जाए पर इतना जबरदस्ती कहा थे? नाही, हम कही थे तुहे ना जाए, बट हम मर जब तू चला जाबो, बताए बाटी। तो भाभी ना मानत है, कहा थे कि अगर शादी, पैसा कमाबो तब तो शादी ब्याह होई। आखिर में तुम्हें शादी करे कौन जरूरत है? हम हई नहीं का तोहरे लिए? कौन जरूरत है शादी करे? और पैसा कौन जरूरत है? भैया कमाते नहीं, हम दिया करत तुम्हें खर्चा। तो जैसे सदिया के बदिया जौन जौन मिलत है वो कुल। तुम्हें कोनो चीज की खटका ना करे का, ठीक बाटी, हम हई। हाँ। समझ लो, हम तोहरे और केहू के ना है। तोहरे भैया भाड़ में जा, उनसे में कोनो मतलब ना है। तो पक्का जानी आज से? तब और का। तब उनके लगे ना सोवे के कही हो। अरे, अब ई मेर थोड़ी ना हुआ था। मतलब चुप्पे चुप? हाँ। तब ठीक है, अब लौड़ा जाइए शहर वहर। ना जाओ, चलो घर में तुम्हें समझा देइत है कुल। हाँ। हाँ। चल भाभी, चल। भैया गोबरे। हाँ। एक काम करो कि फिट है सब बैग वैग? हाँ, कुल फिट। और जाओ, और हुआँ खूब सुतारे कमाओ, और देखो लौंडिया बाजे जी न किहो, और दारू शराब न पर क्यों भैया। और अब की आओ कमाई के, और तोहार बियाह फार्म से कइ दी कि दुनिया तमाशा देखी। नमस्कार। घर तोरे गया ना। अच्छा, अच्छा। तो बप्पा कहीं बगिया में बैठा है। हाँ। असल बात ई है। हाँ। कि फ्लाइटिया 11 बजे क है। अच्छा, अच्छा। हाँ, तो 1 घंटा में निकसे के बाटे। हाँ, तो उहइ इन्हें समझाव रहेन कि जैसे जाए बाबू हुआँ, हाँ, हाँ। तो आराम से खाली काम पर ध्यान दिहो और लौंडियाबाजी ना किहो, दारू शराब ना पियो। हाँ। उ तो यही जाने भाई ना। बस उहइ कुल समझावा रहेन। गाड़ी पीछे तो लपटिया न रहबे। अब जैसे छोट भाई है, हाँ। और हम हन बड़ा, हाँ। तो हमार फर्जिया बनत है कि तै समझाए दी। नहीं, जैसे लइके जाब इनका ही, तो हाँ। 2-3 महीना तक अपने सथवे राखब। हाँ। वो थोड़ा ट्रेंड हो जइहैं, रास्ता पैंडा जान जइहैं, तो फिर आपन दूसरे जगह मतलब बात भैया बहुत बढ़िया है। गोबरे, जाओ, एगो उठाओ, बैगवा लाओ, और जाओ बैठ लो, आपन जाओ। चलो भाई, घर हो हमरे घंटा लागी। हाँ, इन्हों आपन बैगो ले ले, आपन निकल जाओ दोनों जने। हम जाब ना भैया। जाबो ना? नहीं। ये काहे ना जाबो? मना नाहीं कहत, हम नाहीं जाबे। अबहीं तक साले अब तो समझान बुझान कुछ नाहीं कहो। अब कहा तो नाहीं जाबे, जुरते कौन बूटी सूंघ लियो? हम भैया बिगाड़ू। भैया ना जइहैं तो हम फ्लाइट का पैसा जब टिकट निकलवाने ले लेबे पैसवा हम। अरे भैया गोबरे, 6000 टिकट में लाग है, कहाँ से 6000 दियब हम? हमसे पूछ के निकलवाए रहा। तुसे पूछ के निकलवाना? और का? तो तू घरा का करबो, हमें बताओ। हम कुछ करब नाहीं न, लेकिन हम अभी जाब ना। कही तो 10 दिन रुक जाओ, 10 दिन बाद हम अरे यार, जब ना इनका जाए के रहा तो का करे टिकट पानी निकलवा लियो रहा भाई? अब चाहे जौन करो भैया, हम जाब हम ना कुछ नहीं, ऐसे चले के पड़ी तो चले के पड़ी का बताए दीत है। हम ना आ जाब, जौन करे कोई कह लियो, सेठ बकचोदी ना करो ज्यादा। बकचोदी का सारे जब टिकट निकाले, काहे ना जाबे? जा तब चला जाओ, हम ना जाबो अब। हम तो जहर के गोबर मर जाओ, बप्पो झाड़ ना उखाड़ पाई हमार। जाए परी। तुम भेज लो मार के, भेज लो, चाहे जौन गड़िया मार लेबो, हमार तब हम ना। हम बिगाड़ू कुछ ना, यही हम तुहका जानी, इनका जाए परी तो जाए परी, और ना जाए तो सारे हमार पैसा देही लागे। जे टिकट निकलवा रहा, तैसे मिलो। हमार पैसा दियो, हम कुछ ना, हमार पैसा दियो। ना देबो तो हम प्रधान का बलाई लेके अइबे। ऐसन कोनो जुगाड़ ना है सेठ की, जैसे 2 रोज बाद जाए तो ना ठीक परी? हो सकत है, लेकिन 1000 रुपया फाइन भरे के परी, तब टिकटवा का टाइम बढ़ी। हाँ। हाँ। तो चलो सात जोड़ लियो बाबू। अरे यार, फिर परसों कह दे, फिर सुन लो बतिया हमार, हम जाए थे बप्पा के लिए, उन्हें लेके सार का पकड़ के। हाँ। आओ बप्पा समझाओ बुझाओ, परसों 2 रोज कोनो में टार दो बाबू। वो बतिया ना है। हाँ। अबहीं तक सार तैयार रखा रह जाबे। अब की हम चाहे ना लसरम बांध के भेजब, हाँ। मगर भेजब। और जो कहूँ अब की कैंसिल करी, हाँ। हमार पूरा पैसा नाजायज चला जाई। अगर अब की ना जइहैं, हाँ। तो हम तुम्हें पैसा दे दिया। ठीक है तब। ठीक। ठीक है, हाँ। ये का बात याद रखे रहो, पैसा हमें चाहिए अगर ना जइहैं तो। ठीक है, जाओ। हाँ। बप्पा हो। हाँ, का हो? हर घड़ी सोते रहा तो पी लिया, लिया पकड़ ले, लौड़े मिल जाए जिंदगी, बैठो। का करी ससुरी के? गोबरे आए रहा? वो तो सार नहीं आवा, कहाँ है? बहुत बड़ा हरामी है, गोबरे के वजह से आज हम बेइज्जत हो गया। हाँ। सेठ आए रहा, जाए रहा, और पहले सारे समझान उमझान तब हाँ हाँ करिस, और जब सेठ आए गए तो कहीं जाबे ना करब हम। काहे नहीं जाई सार? पता नहीं कहाँ सार भाग गवा। कई रोज बचे हैं, 2 रोज के बप्पा डेट बढ़वा दिहने टिकटवा के। अरे सेठ कह रहे कि 1000 और लागे, 2 रोज के बढ़ जाई, और 2 रोज में उन्हें सार का मार पीट के कौनो मेर भेजब। तू ना बोलो बीच में। ना, हम ना बोलो, हम हाँ। मार सारे के। हाँ। हाँ। तब खाए हुआ? हाँ, खाए भी हम। तब जाए हम खा, दुई कौर खाए। जाओ, खा ले जाओ, जाओ, जाओ। भाभी रहाई दई। अरे काहे डरात हो इतना तू ऐसी? अब कहूँ भैया आ जाए तब। तो आवे देना, का करी? नहीं, अब कहूँ डरात हो पता नहीं का इतना। अब अगले दिन रहाई दो ना, ना, अब कहूँ जान वान जाइए तब। अरे भगवान, बैठा हो, बैठा रहो, और का करबो? अरे तो ओकर कुल के बात ना है, लेकिन अब जान जइहैं तो काउ कहिहैं? जौन का होई सब कहिहैं, कहे दियो, हम काहे ना डराई? छोड़ दो भाभी, जाए दो। कहे तो बैठो। क्यों खट पल्लवा अंदर से दीन है। खटखट। कहाँ गइस रे? जा, जा भाभी, जा, जा, जा। हाँ? खोल पल्लवा रे। वढ़, वढ़ लियो बढ़िया से, तब खोलो। देखो, पता नहीं का करत ही घरा मा। हाँ, हम कहीं बुढ़ऊ। का कर रहे हो घरा में? बैठी रहनु, अम्मा से अपने बतुआत रहनु। कब से हम पल्ला ठोकित है? ये बताओ, हाँ। घरा मा और के है? केहू तो नहीं बा। हमें कुछ आवाज सुन पड़ रहा, तू ही मेर का। अरे, हम फोन बतुआत रहे हैंड फ्री कई के। कैसे बतुआ रही? अम्मा से अपने। अम्मा घत नाई, मर्दे का आवाज सुन पड़ रहा। तो वो थोड़ा मर्द टाइप बोलत ही ना। मर्द टाइप बोलत ही? हाँ। यहीं रहो, हम घर मा चेक करब पूरा घर, बहुत बड़ा। कहाँ जात हो? हम जाए, बैठो ही का घर में जात हो? हम पूरा घर बगैर चेक कर लिया, हमरे सबर ना आए है। तू ही इज्जत से मारे खड़ी रहो बस। यह सार बेटक तरा बैठा है, यह दे बम बिलारा, का कर रहे हो घर में? अरे कुछ खाना, खाना खाओ, खा रहे हो साले तू, तुहार हम जान लेंगे, पबरा पाना हम छोड़ब नहीं। अरे का कर रहे सारे? खाना, खाना, खाना। ये खाते तू ना जब परदेस गए रहा। गलत तो सोचा था भैया। ये बताओ, तोहार माई बाबू केकरा शादी की ना? हमरा केकरा? तोहरे पे। तब कहाँ के साथे तो का तू सोचा था? वो तो ना हम पूरी बात सुन लिया ना। भाभी रहा दियो, काल मिला जाई, बहुत देर होइ गए, गर्मी लागत है, कतना तोहरे साथ, हाँ? काम करो, तोहरे बप्पा के लगे ले चलो। तुम्हारा ना होता, अरे, राज दियो। आप बप्पा के लगे आओ। बप्पा, बैठो, बैठो अच्छी। यहाँ दे, बप्पा। ई का भा हो? घरा मा यहाँ दे, दोनों जने पकड़ के है तर ऊपर। हाँ। हाँ। ना बप्पा, अब इन्हें का करी, मार डाली राखी। काटो बप्पा। अरे, तुका घर में कुल करक रहा, अब करक रहा तो बहरे जाए करते हो। हैं? अतना बिलाई गयो, तू कहाँ बा डंडवा हो? याद है डंडवा है बप्पा। लाओ सारे कन मार। बप्पा, बप्पा आ गए। हैं? दोबारा है ना, नीचे बैठ, नीचे बैठ, हरामी साले। दोबारा है ना, बप्पा। दोबारा का तू, मने यही में तो करे चाहे दोबारा, दोबारा का हुए? यही कहते तू नहीं पर 10,000, हम जान पान खाब। तब्बे तो ई साहब नहीं के कहत रहा कि हम ना जा पाए। एक काम करो बप्पा। हाँ। या देखो इन्हें। उन्हें मैंने कहा था, कुछ डंडवा खोद दी मुँह में, हम मर जाए। नहीं, रहाई दो। हरामी पता नहीं कहाँ बैठी रही। अब जब तोहार भाई में गड़बड़ है, तो वो का करे? ओकर कौन कथा है? जब लसेटी लगावा करी, लगावा करी, तो लसेटी लगबे करी। आखिर एक्के हाथे नाई ताली बाजत है। अरे, तभी जब दोनों हाथ लागी, तब ताली बाजी बप्पा। अरे, तब जब दोनों हाथ लाग, जब पहलवा इनके लाग, तब बतिया मोहक लाग। एक काम करो, या तो इन्हें घर से भगा दियो, तब हम रहब, नहीं हम ही दोनों परानी चला जाई कहूँ। नहीं, जा भाग, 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 सर। हम एमे ना देख पाइबे घर में। अरे बप्पा, हम कहाँ जाबे? जब जहाँ मर्जी हो तहाँ जा, जा भाग, उठ, उठ, भाग, भाग, भाग। मान जाओ भैया, मान जाओ। भाग। मान ना जा बप्पा, चप्पल से बात करा, वो चप्पल मारब ना के बप्पा से जे मुँह हरामी साले। भाग इन जाओ तू अब। अच्छा बप्पा, हम तार लड़का ना हो। जाओ, जाओ, तू हमारा लड़का ना हो, जाओ, चलो भागो, उठो। दिखाई ना दे आवाज के बाद, मैं मुँह मूत मारो साले। कतना बड़ा हरामी निकरी गवा, हाँ? आओ, तुहे चली घर में चाप दी, तू सोझा जाओ, आओ। प्रधान जी। का हो? बहुत बुरा हमरे साथे सब करत है। बताओ, हम छोट हन, तुम्हार कोनो इज्जत ही ना घर में हो। नाही, छोट है तो ऐसे का मतलब भाई, इज्जत तो करही चाहिए आदमी का। पैसा ना कमाई थे, इसे मैं घर से सब भगाए दी। नाही, नाही, पैसा तो बहुत जने नाही कमाते भाई। असल में तहार जौन बड़का भैवा है, हाँ। वो है हरामी सार, कुल गन्नो उन्नो पैसा अपने धरत हुई। जैसे बात ही रहा प्रधान जी ना, हाँ, हमें भाभी ले आ गई जबरदस्ती घिर्राए के। कहाँ? मतलब कमरवा में। ऊ कुल करे? नाहीं प्रधान जी, हमार जैसे मना नाहीं रहा, उन्हें पूरा गलती है सरासर। अब जैसे घिर्राए के जब लई गई अंदरवा, हाँ। तो का किहिन तोहरे साथे? अब वो कुल प्रधान जी कैसे बताए पाइब? ना तो लड़कन के ना FIR दर्ज हुआ भैया, ये अब कई दिनों तहार भाभी है, का कहती ना हमरे लगे आओ। तो जैसे घर से भगाए दिन, वो का करती, चलो समझाए दो, बताओ हम कहाँ जाई? अच्छा, तोहरे भैया भगाए देनी तो भैया बप्पा दोनों जने कहा थे, आ अरे, जाओ तो। तो ई तो बहुत गलत कीन भाई, तहार हिस्सा हस्सा घर में, ई कैसे काम यही मेरे हुई? तब बताओ, हमार कहिए ना कुछ। ना, तहार तो बहुत कुछ है। और भाभिन के पूरा गलती, हम कुछ कहे ना रहा, अपने बलाई लेके गई ना जबरदस्ती। असल में एक चक्कर हमहू गया ना, हाँ। आधार कार्ड लावे। हाँ? अरे भाभी ही, हमारा ही ना थोड़े का। प्रधान जी, अहमियत ना कहो। अब तार तू ही कहा तो घुरा लेके ना। नहीं, नहीं, नहीं। हाँ, तब कहो, चलो। चलो प्रधान जी, चलो, चलो। तो बताई। मारो साला मारी सब बर्बाद कर दी स्कूल हो। ये बताओ हो फलाने। का हो प्रधान? का हो प्रधान, मने तहार पतवा तरा गलत काम के करे साथे, अब यह तू घर से भगाई दियो। अरे पतोहिया गलत की से? तब? अरे मने ई सार पकड़ा गा है घरा में। उन्हें बुलाओ प्रधान जी, उन्हें। कहाँ है वह? तोरे लड़का बड़के। हाँ, गए कहूँ आवत है अंदर। आवत। अरे तो गोहराओ, कहाँ है भाई? तारते तो रहत है, उन्हें ना अरे कहाँ गए हो गोबरे? गोबरे ना सन पाता रहत है। अरे वो बिगाड़ू। बिगाड़ू, बिगाड़ू। अपने पैदा करके अपने नाव भुलाए जात हाँ, भाई। भुलाए जाए तो कबो कबो एकर नौवा ओकर कह देत है। तो यही हाँ, बिगाड़ू भैया कहाँ हो? अरे प्रधान आए भैया। जय राम प्रधान। जय राम। बैठो। कहाँ रहे हो? ये बताओ, तोहरे कितना नकिष्ट आदमी, कितना दरिद्र आदमी हो भाई। अपने भाई के बारे में नहीं सोचत हो। तै कहाँ रहे रे? फिर कहाँ रहे? प्रधान, तै कहाँ रहे? तै कहाँ रहे? हम अभी लगा था। बैठ, बैठ, कहाँ रहा? प्रधान के सामने बकचोदी ना करे हो। ये बताओ प्रधान, हाँ। कि घर में दोनों जन का जो है तर ऊपर पकड़न है, यह मेर उचित परत है घर में? यार मेहरुआ का जबरदस्ती घेराए ले जाई घरा में, तब तर ऊपर ना है, तब का दूरे दूरे पकड़बो? बलाई मेहरुआ का? बुलाओ। बुलाई था। त टेंशन न ले रे। हाँ। हाँ, फैसला कई के जाबे। हाँ, प्रधान जी, बस। हाँ। ये सब जबरदस्ती हमरे साथे करत है, मना। हाँ, बताओ हो, देखो, तेरा छोटा सा लड़का है, ओकर साथे तोहरे सब जबरदस्ती करत हो। प्रधान जी, भाई, हम अरे, सर ऊपर है, पकड़ गया भैया। क्या दुल्हन मेरे आए के भाई, अजीबा पकड़े के भाई। नमस्ते मैडम। नमस्ते ना करो, पहले काम का बात फर्ज है। हाँ, फर्ज है कि काल का वोट के दी। वोट मिली तुम्हें। पूछो ऐसे हमरे मेहरारू से केके गलती है। का हो मैडम, तू यही मेर बदचलनी करी कि अपने देवरो लेके घर में घुर्राए लेके? देखो प्रधान, तमीज से बोलो पहली बात तो। ये तो रहा हो। हाँ प्रधान जी, हाँ। और दूसरी बात, हम खड़ी रहेन वही दुअरिया पहिया, आए, हमार हाथ पकड़ के घिर्रावत हमें लेके चला गए हैं अंदर। अब बताओ। खोले देत रहे, समझो? हाँ। अंदर घिर्राइ लेके गया, पल्ला दे लिहिन। पूरी बात हमें बताई थी। हमें धमकिया कि अगर भैया से बताए तो मार डारत हूँ, तो हम इनका टेंशन नहीं बताए। तो मने घिर्राइ के लइ गए रहा, तब कुछ करता है कि वैसे सिर्फ घिर्राइ लेके आता है? घिर्राइ के लइ गए, पूरा काम होइगा प्रधान। अब का बताओ, का का भा रहा? कुल भवा। बताओ। हाँ। हमें स्पष्ट बताओ। हाँ प्रधान जी। अब वह है कि पूरा काम, कुछ नहीं बचा। अब यही तो एका भगावा गा रहा। स्पष्ट बताओ। देखा तो बप्पा। यही तो भगावा गा रहा एका सारे कहीं है। इज्जत से हमार गोबरे चला जाओ, इलाका तो है ना देखी। स्पष्ट बताओ ना। नहीं, मार डारे हो तू का। हाँ प्रधान जी, हाँ बताओ बका। प्रधान तो बिल्कुल लंडूस हो। अगर दिमाग सनका तो पे महारा पर से तो हम भगा जाबे। उहे बतिया का पेले हो यार? अच्छा चलो ठीक। हाँ, का बताई कि का का भवा? अरे ठीक है, लेकिन ऐसा है बतिया सत्य है हो? सत्य है। नहीं तो हमरे झूठ बोलब हम। वो मेहरारू हमार हुए। और जब दुआरी पर रही, घर मा रही, खटिया बैठी रही, तब तू आओ हाथ पकड़ खींच ले जा, हतना इनके औकात है। तब तो बम बिला रहा था सर का। हमें फैसला कर दियो। प्रधान जी, अब देखो, हम फैसला करी थे रे। राजा बिगाड़ू टेंशन प्रधान ना का ले। कहता सुनो। हाँ? हाँ प्रधान जी। ऐसा है, यही मेर अगर हमार भाई हो ना, तो मुँह मूत के टंगरिया पकड़ चीर के बहा दी सारे का। हाँ। तब? प्रधान जी। तब वह करम हो इनके साथे। तू का पता नहीं काहे भगाया हो? हाँ। वह का आशा लेके ही बाल दिए चाही भाई, हम निपट ली। नाही, ओमान गलत होइ जाए तो भगाए देन ज्यादा अच्छा है। वाले सर भाग गवा। बहुत बड़ा हरामी है साला, जानिस के बा मुँह मौत मरी है। अब्बा ही तो जहाँ दिन मरी जाते सार। सुनाओ। हाँ। वो भाग गवा, ठीक भवा। हाँ। जाए गांड मरा में आपन। हाँ। तोहरे सब का है, तू हो, तार बप्पा है, और तीनों जने आपन करव खाओ। हाँ। अब एकर सारे बियाह हुआ ना करब। कुछो ना हो, हाँ। अरे, प्रधान घर घूमे दे सारे। इतना बड़ा हरामी हम्मे जान प्रधान कि हके कनेक्शन पहले से चल रहा। एक बाजी टिकट निकलवाई सार। वो तो उनसे पूछो। हाँ। पहले तो कुछ नहीं रहा, ई तो कहती कुछ नहीं रहा। हम्मे संकोच लागत है कि पहले से चलत है इनके सबके कुछ। हो सकत है तोहरे में कुछ गलती हुई हल्का फुल्का, लेकिन जैसा वो चला गए है तो सुधर जाएंगे। ब्लड प्रेशर के साथे जाए का बम्बई जौन है टिकट निकलवाए फ्लाइट का। अच्छा। वो कैंसिल हो गया और फिर 1000 बढ़वाए फिर टिकट निकलवाए रहन। कल का जाए। आप देखो कौन हाल है। जानत होकर कहूँ भाड़ा भूती बझाए लियो ना, घर में घुस के मारी, 20 भाई है सारी। हाँ। तब और का? इतना कुल पैदा कर दिया। वतरा कुल करे बप्पा तीन मेहरारू ही भाई। अरे अब का बताई प्रधान, इन्हें तो हम कहूँ अब, अगर ऐसी आरी बगल नाते बात हम कहूँ देख लिहान, हाँ। तो इनके जुरते हम मार डारब गोबरे का, छोड़ ना सकित है। अरे हम खुद उन्हें मरवा दिए भाई, दौड़ा गोली मरवा दिए यार। हाँ। कहो तो अगर तहार बप्पा कहें तो। बप्पा तो कहते हैं। तब चलो ठीक है, खबर मिल जाई। हाँ। हम चली थे तब ना। ठीक है बाबू, जाओ। ठीक है, अब तो कोनो दिक्कत ना है। अब कौन दिक्कत है? सुकून मिल गया हमरे जीव का। वोटवा, वोटवा तुका मिली, वोटवा मिली। वोटवा हमें दे दियो सब। हाँ, वोटवा मिली, वोटवा मिली। ये जो इतना बढ़िया न्याय के हो तो वोट काहे के नहीं मिली? अरे वोट, वोट का पकड़ पे ले हो वोटवा वोट। अब वही वोका पैसा वो बदे एक पर आई तब के का भेजबो? अरे तो ओका तो 7000 तो दिए ही परी। हाँ। तो अब का करबो? अब नाई गवा वो ससुर नहीं के जब मान बाजारा तो जाओ ना दियो, गाँव में एक लड़का पैदा किया, राम ना जानित है। अब लाइक they ही परी भैया, का करब? का भैया? ठीक ठाक है, ये बताओ कहाँ है बिगाड़ू? वो गए रहते हैं बाजार, उते हुई है, बस पहुँचे। जब यार तोहरे घरे आओ तो कहूँ बाजारे जात है, कहूँ खेते में, कहूँ बगिया में बैठा रहता है, अस्थायी रूप कहूँ उनका है ही ना है। नहीं, बाजार गए, कुछ सब्जी भाजी लावे गए रहा। तो टैमिया होई गवा जहाजिया के। जहाजिया? जय राम भैया। जय राम जी, कहाँ रहे हो बिगाड़ू? गए ना बाजारी। वो एक काम करो, गोबरा का कह दो निक से फटाक से, गड़िया आते खड़ी बात। गोबरा के ना हमरे सामने ना लिहो। ई का? मर गए सार। भगाई दिया का? हाँ। भगाई दिया का सारे? मर गए। ये कैसे मर गए हो? अरे सांप काट ले मर गए, और कैसे मर गए? सांप काट ले? हाँ। तो वका कुल हम ना जाए था, हमार टिकट का पैसा दियो, दो दो चक्कर गांड मरवाओ बाटे। बकचोद। अरे तो मर के तो पैसा लेबो यार, टिकट के तू हूँ ऐसे सिया ठवन। हम उनके सर के कबरिया में हल्का निकाल लेबे पैसवा हम। अबे तो हम जानत ना, बहुत बड़ा हरामी है, वैसे ना ठेकेदार बने हैं पीओपी का हम। हाँ। हाँ। हमार पैसा जो कुछ नहीं थे, या तो भेजो का सारे के यहाँ, तो सबका बहाना ना चल पाई। तो दे दे भैया, का करबे, अब झगड़ा करे थोड़ो ठीक पड़ी। कहो चाचा, एक चक्कर आए बुलावे, तब कहिन कि 2 दिन का टाइम दियो, और फिर टिकट का पैसा बढ़वाए के 2 दिन रुक गए, अब कहा थे मर गवा? चूतिया दिखाई थे का यार? हमार पैसा दिया और कुछ नहीं जानी थे। दे दियो। कहाँ दे दी? दे ले दे तो धरे हो जहाँ। हाँ, तो हम धरे घर के तोहरे दोनों बाप पूत के हम झगड़ा सुने ना आए हैं। तो घर के खर्चवा के लिए धरे रहे तो वह दे दिया, और का करी? दे दो, का करबो, जान छोड़ाओ। बकचोदी करे हैं, जब ना आवे जाए रात में, का करे टिकट का पैसा निकलवा ले। 6000 दे दो बप्पा। लियो है 6000 ही। कम तो नहीं है? अरे नहीं, कम नहीं होगा, धरे रहो। और एक बात सुन लियो, केहू से हाँ हाँ भरा करो तो जबान का पक्का रहा करो, थुक्के चाटे वाला काम ना करा करो, समझ में आओ ना? जिंदगी में केहू फिर दोबारा मुंह में ना मूती तोहरे सबके। हाँ, जाओ भैया, जाओ, जाओ, जाओ। जान परत है हमरे पतोहिया के नेचर सही नाई है। यार, हमहू टराई मारे के परी, जान परत है। अब तनी सुकून मिला हम्मै। गए सार बम बिलारा, अब बचन हम और हमार दुल्हन और बप्पा, बप्पा घर रखइहैं, अब आराम से जाब, काम धंधा करब, पैसा रुपया लेके कमाब। का भैया बिगाड़? बढ़िया बप्पा। कहीं चला जाते हो बजरिया से सब्जी ले होते हो। हाँ। अब खदियो उदिया ले होते हो, बोई देते हो खेतों में। हाँ। काहे से अब अकेले हो तो का करबो? हम कुल कइ लेब बप्पा। हाँ। खटका ना करो तू। हाँ, नहीं। हाँ, लाओ पैसा, हम खाद और सब्जी सब लाइत है। लियो। अपना तो गबई के 7,500 फोकट के डाल देवाई दी। अरे वो तो दिएगा, ना दिया जा तो सारे चढ़ी के घरा मरते। हाँ, प्रधान बताए नहीं रहे कि 20 भाई हैं। हाँ, वही तो। जा लिया है सारे, और जैसे बेइज्जत के डरते। जैसे सुने तैसे वैसे मार जान लियो कि एकदम पारा लो होई गवा। जाए था बप्पा ना, आप संझा बेरे में आइब हम निश्चिंते। जाओ, जाओ। हाँ। जाओ। ओ पतोहिया, तई पानी ले आ रे एक गिलास। लो बप्पा। लाओ, लाओ, लाओ बच्चा, लाओ, लाओ। अरे हथवा छोड़ो बप्पा, काहे हथवा पकड़, अरे हथवा काहे पकड़त हो बप्पा? अरे हम कहें तो एक बार हथवा पकड़ देख ले कैसा करना ही है, और का हो? ना, तुम्हारा हथवा ठीक बाटे। ठीक है? हाँ। अच्छा बच्चा। और कोनो काम है बप्पा? अब काम तो है ही है बच्चा, अब कुल का करी, पैसा कौड़ी काम होए तो बताओ, दे दी। ना, पैसा वैसा काम ना है, हम ले ली थे उनसे अपने। हाँ, वो दिया था? हाँ, तब और का। अच्छा, अच्छा। कहाँ जात हो? तो एक हेरत रहे न। वैसे गन सब्जी वब्जी घर में धरे, तब वैसे ना रहे, यही घर में तू का कर रहे हो भाई? अरे गए रहे, वही थोड़े काम रहा। अच्छा, अच्छा। जैसे तुमसे एक ठो बात कहबे रहे ना। का? वो जौन तार बप्पा है नहीं, हाँ। उनके चाल चलन बिल्कुल भी ठीक ना है बाटे का, जान लियो। का भाई? का भवा? गए ना, जब तू गए रहा खदिया लावे खातिर, तब तुरंत बुलाए ना, मैं कहेन कि पतोहिया पानी ले आओ। हाँ। लेके गएन गिलासा पकड़ावत न, हमार हथवा पकड़त रहे गलत तरीके से। हियो बिल्कुल तू पगल है। मने बप्पा आँख खोलाए हैं, 85 साल के उनके उम्र होई गए, गिलसवा पकड़े ना देख पाए ने, हथवा पे लाग गए आज होई। तक वो हमें अंगूरी नहीं छुआइन रहा, आज कैसे वो हमार हाथ पकड़े कहाँ तक पकड़ी ना, बताओ हमें। ये पूरा तो छोड़ता ही नहीं रहे, हम छोड़ो बप्पा, तो कहते का भवा, देखत रहन ठीक बा कि नहीं। अच्छा। तब और का। चल, होई गए, होई रे, कौनो मेरो का हटाओ, पौड़ही, मने पुरनिया, मने काव करे लायक है, विश्वास नहीं बाटे? तू अपने आँखी से देखबो तब मनबो, बताओ। अब आँखी देखब तो मनही परी। हाँ, तो चलो हम दिखाई तो तुमका, आओ। एक काम करो, तू ही खड़ा होके ताको लुकाई कहीं, हम जात ही बप्पा के लगे, अब देखो तू। जातो ते। बप्पा, चलो खाना खाई लियो। हाँ, चली से बच्चा खाई ले। तो हथवा का पकड़त हो बप्पा? अरे छोड़बो, छोड़ो तो बप्पा, छोड़ो। बप्पा, तू कितना बड़ा हरामी हो। पतोहिया का हाथ काहे, हथवा काहे पकड़े? हम जब चला जाए, गए ना खाद लाओ है ना, तब होके हाथ पकड़े रहो, फिर हाथ पकड़े तो का वजह है? हाँ? बोलते ना है अब। कुछ नहीं है। अरे पुरनिया है क्या, कुछ तमीज सीखो, आँख ना दीदा, मने का बताई हाल, गैरत आवत है कहत सारी बात, हद है। विश्वास ना होत रहा, देख ले अपने अरे बोलबो कुछ कि जमोगा हो। अब का बोली? यह मना कहा था ना बप्पा कि है गोड़वा पकड़ खिर्रावा ले जाए, गड़िया दे तोहरा पकड़ जाए, अघाय जाओ तू, इतना बड़ा आईबी हो तू, ये सुनाई जाने ना। देखो ना, जैसे सांप सूंघ हाँ, ये मिला हरामी साला बम मिला रहा, होगा तो कोनो मेर भगाए ना, तू है हम कहाँ भगाई? हम रही ना पाइब इनके साथे। रुक जा, प्रधान का बुलाए थे, कोनो मेरा फैसला होई के रही। हम कहाँ कहाँ बम बिलारा रखाई, कै बम बिलारा रखाई, सब वही बुतारू है दादा। हेलो, हाँ प्रधान भैया, तै हमरे घरा चलाओ तो हिला के। ठीक है, आओ। तुहे कहो चुल्लू भरे पानी में डूब के मर जाए चाही। और बाबू, का हाल है? हे, ऐसे आओ प्रधान बाबू। हाँ? ऐसे बैठो। वही, अरे, यहीं बैठा रहा दियो। ये बताओ। हाँ। कि उ तो गोबरे वाला कौनो में निपट निपटाए गए। उनका? अरे, सारे कहे खेदवायन। हाँ। नदिया नाग के साथ। दगवा जाए चाहे सारे का। अब नदिया बाढ़ी रही, नाग गवा सार, तब का करी? अच्छा, चलो, ओका कुल छोड़ो। ओका सारे नसीब हो, जिंदा है भाई, उ मर जाए अपने मौती। हाँ, ये बताओ, ये बप्पा हुए हमार। हाँ। पुरनिया मनई, अब पतोहिया छेड़त हैं। अरे धस जाओ चुल्लू भर पानी मा। अरे तोहरे सार कहत नाई शर्म लागत अपने बप्पा के समन कि मने वे पतोहिया तो हमरे मेहरारू पूछ ले। जा। दुल्हन से हमरे पूछ ले। दुल्हन में कमी हुई भाई। दुल्हन में कमी, अखिया सपने देखे है। हम आँखी देखेन है, एक रोज जौन है, कल्हिया के बात हुए, हाँ। चला गयन खाद लावे, पानी मांगेन, तब होके हाथ पकड़िन, हमसे बताई। अरे, तो ऐसे पकड़ी ना कि हियाँ से? ऊ नाई पकड़ी ना, ये पकड़ी। अच्छा, अच्छा। हाँ, अब आज यही बैठा रहन हम बगलिए। हाँ। अब आए कही, "चलो बप्पा खाना खा लियो।" अब बप्पा होके हाथ पकड़ कहिन, "बैठो, हम तोसे प्यार करी थे।" अब प्यार करे को मरा इनका है। कहो चिरकोली, तू यही में टहरे हो? का बताई तुहका, मने इतना तहार इज्जत मान सम्मान है। अरे कम से कम अपने मछिया के तो लाज रखे चाही। तू अपने देखा तो? पतोहिया पकड़ लिहो। जैसे गड़रा। उहे तो। अब एका कटवाए दियो, हम तो कही थे भाई, नाहीं रखे लायक रह गए हो। अब देखो जैसे फटारा सूंघे, बिल्कुल जब से कुछ बोलता ही नहीं है। अब काव कहीं है, कुछ कहत नाहीं बनत है। अब तब जस कहा जस करवाए दी। जस ना कहो प्रधान। हाँ। हम ना रह पाइब इनके किनारे। तब हम का? ना रह पाइबे। अब हम ना रह पाई। ये बताओ। हाँ। अबहीं हमार उमर है 10 रुपया कमाए लायक। हाँ। कहूँ भाग के इधर उधर पैसा कमाई तो हमार घर जो नहीं थी, घरे ही लाग रही। वो तो है भाई। हाँ। तमाम बम बिलारा पैदा हो गए, तब तो लगबे करी। अब इन्हें हम कौन में रखाए पाई बाबू? अब इन्हें कहाँ रखाए पाई? अरे बाहरी को हो तो रखाए लियो। तब? अब इन्हें कहाँ रखाए मिली? सही बात है। हाँ। अब जस कहा जस कह एक दीजिए। काम करो, हाँ। या तो हमार बंटवाए दियो। हाँ। और या तो घर से चला जाए। अच्छा। हाँ। तो ठीक है। है जुगाड़ हमरे लेके। कौन जुगाड़? भेजवाए दिए एक जगह। कहाँ? जहाँ एक ठो हुआ था, तोरे नहीं पता है? का वृद्धा आश्रम? विधवा ना आए। हाँ। बकचुअत गति, विधवा आश्रम में विधवा है, वृद्धाश्रम हुआ था। अच्छा, अच्छा। हाँ, तो हमरे संपर्क में मिला हुआ जो चलावत है, हाँ। ये सब बूढ़ पुरनिया जे रहते हैं, उन्हें राखत है। हाँ। हाँ, तो वहीं में भेजवाए दी। वो हाँ, ठीक। यो सही है बप्पा। हाँ, हमरे दुई परानी रहा, हाँ। वो अपन घर देखे, हम बाहरे कमाब। सही बात। ये ना रहा है बाबू हमरे घरे। सोच बात। तो कहो तो बात कइ ली। बात कइ लियो, यही लागे जाए। तब कह दी था, ले जा, छोड़ आओ, और का। हाँ। एक ठो पिकअप बुला लियो, और पिछवा बंद कई का, पिछवा से वो जैसे रसरा लगा दे, कूद ना पावे। कूद के जब बांध दे बताओ गड़वा। हाँ, हाँ। कूदे कैसे? बांध के वहीं लेके चला जा, छोड़ियो। लगाओ तो फोन। हेलो, अरे एक जने वृद्धा रहे, तो उन्हीं का तोरे आश्रमों में छोड़वाइबे रहे। नाहीं, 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 छिनरा नाहीं। तनको नाहीं, छिनरा नाहीं, अरे जैसे घर आके उनके परिवार नाहीं काम करत है। ठीक, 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 भेजवाई तो भेजवाई। असल में कहत रही। छिनरा नाहीं राखत। बुढ़ियो तो हुआँ रहत ही तमाम। अच्छा। बजाए के छेड़ दिए, तो बदनामी हो जाई। हाँ। तो हम झूठ बोल दिए, लेकिन इन्हें समझाए बुझाए के ले जाओ, अपन पिकअप बुलाई के लाद के ले जाओ, छोड़। वही जाए हुआँ मना होई, जौन करे हम का करे, जब समझाओ हमार हिम्मत नाहीं पड़त है कि देख ली इनके वरिया। नहीं, गलत तो हाँ, इतना बड़ा गलत किहिन, इन्हें सोचे चाही। लेकिन ये पतोह हुआ हमार। तहार मेहरारू ऐसा है हुई कि मन डोल जाए। आखिर सुग्घर देख के लाए ना प्रधान, तब सुग्घर मिली रहा। तुहरे दुल्हन ही देखे ना हाथ पानी नहीं पी जाए। अरे यार, हाँ। हम दहेज पे यहाँ लोग गए ना। आपन आपन करम होत है। हाँ, जे सुग्घर रहत है, जे मेहरारू अच्छा बच पावत है। अब देखो, बकवास ना बतुआ, हम फोन करने पिकअप बुलाए के नहीं चलो। चलो, तो हाथ गोड़ बांध के और पिकअप में लाद के चली, वो क्या आई, वहीं जाओ, बूढ़ के साथे मजा करो। चलो।